जल्दी आओ, जल्दी आओ। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? नहीं, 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 सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़। राम हो राम, का बताई, एकदम दिमाग खराब। अरे मोरे माई, चोर, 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 कौन है तेरे हमारे घर में बिना पूछे पाछे घुस गए? हम जो है ना, आ रहे हैं। अरे हमरे माई, हमार बैगवा गहनवा वाला ले ले। चुप, चुप, निकल, चाहिए बना दे। ये ले। ए माई, चुप कर दे। ओ दुल्हनिया यार, पतोहिया, चोर, चोर, ये चोर, ये चोर। अरे अम्मा, क्या है? अरे देख, का जानी कहाँ का दिन है। अरे अम्मा, इतना बड़का लगा, कौन मनसेधू बा होई? और हमरे देखा, चोरी कइले। ओए, 100 नंबर की अरे सुना, टाइट है दुल्हनिया। ए पतोहिया, एन्हे हरामखोर घुसी रही है घरे में। अरे ने समझ में ना आवत कि का चाही, सबेरे चाय पानी साला हम। का हो बुढ़ऊ, का फाटत रहा था? ये का बात है रे, कैसन गरमान है ये इतना? कैसन गरमान है? का लोग जिए देवे ना, जब से बियाह भए जिए ना देते हैं। इनका ज्यादा तनी, अरे हे देखला, करे बराबरी करबी हमार ते। अरे राम रे राम, एकदम जिंदगी कचुआ गया बताओ लोगन के संगी। का है बोला, का फाटत है? अगर हमार बूढ़ा होतिन ना, अब तक हर बार बनाई देतिन जवान हूँ। अरे तोहरे बूढ़ा कैसी कैसी हो तोहरा? ए देखा, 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 हरामखोर झोटा खोल के बैठी बा, लाज शरम घोट पी के बाद देखा। अरे बाबूजी, I am model, model. Model तोहरे अब्बा हम भौजी तोहरे मॉडल बतियाओ। अरे ई बताओ, बुढ़िया कहाँ गए हमार जवन हो? का जानी गाँव ये का तो पता न कहाँ, सुबेरा में पर्स वर्स टांग के गइन है। अरे राम रे, कहीं भाग वोग तो ना गए का ससुर? अरे ए! हाँ, भागी गई है। ई बता जवन हो, करे हम जवन हो सबेरे से न चाय पूछी न खाना, देख टाइम देख हरामखोर 12 बज के जवन हो। हाँ, तो केतना भुखान रहत रतिया ना खाई से तो का कुल बूढ़ा खाई ना होतिन का खाना? अरे रतिया सुबह तोहरे एकदम फाटे लागत है। रतिया खाए देखत ना है, बनाए रहू पानी ऐसन दाल ससुर घोटाबे ना करा जवन हो। तो जवन लाइक देबा उहे न खाबा। हे देख जुबान लड़ा मत, हट जैसे जुबान। और यो जो भाग जाता है ये है। हमार बूढ़ा है, चली गई पता न कहाँ जवन हो। हाँ, बूढ़ा गइन कतौ उधर देखा चली नहीं जात है छोड़ के। अरे चुप रहा, हमार बूढ़ा हमार हीरा है, हीरा। हाँ, हीरा है, तो जब चली जाइए तो पता लागी हीरा है कि सोना। अरे जब से उनके पाए है, का बताई प्रभु, आज दुई मंजिला घर बनवा दे है। हाँ, हाँ, एकदम दीवाना है उनके प्यार में बुढ़ाई। दीवाना नहीं, वो हमार का बताई, लक्ष्मी है, लक्ष्मी। हाँ, लैला मजनू भा है तो हम लोगन बुढ़ाई। लैला मजनू ससुर पीछे हो जाइए, हम लोग कहानी सुनिए। जे लैला मजनू बुढ़ाई में भरा था ना, और जब से तू आए है, बेटा पतोह प्यार ना देख सकत। अरे, ऐसे जरत रहा था। चुप रहा, कभो आज तक कहे, रात रात 12-12 बजे तक चिल्लात रहू जवन हो। कहाँ चिल्लात रहे बुढ़ऊ, तोहर कान हो कनकता? अब जवन बीमार रहू हरामखोर, कहाँ रहू हमार हे पिरात हो माई रे, हमार हाउ पिरात हो, आज बतियावत हो जवन हो। अच्छा, अब तोहन लोगन भुलाई गया का, जौन आधी रात फाटा था गरम कई तेल लाइक लगाई थे? अरे ठीक है बिटिया, करत हो, एकर का मतलब मुँहा बैठ चढ़बू? रिलैक्स, रिलैक्स बाबूजी, कैसन बिटिया कह दिया करो। और का? जो अच्छा जो पाई लेकर जो है ना। हाँ, पानी ना, तान उनका आग भर दे रही है, मन कहा जहर डाल के दे दे। अरे हट जाऊ तो है, कौने नस्ल में लाए रे, हे भगवान। अरे हमरे राम हो राम, का बताई, एकदम हफरी छूटे लाग। अरे हमरे राम हो राम। जिंदगी एकदम झंड के बाटे, का बताई। एके हमारा बुढ़वा बाटे, पतोह निहारत होई, हम जानत हई, उ घरे बैठ के पतोह निहारत होई, लेकिन हम्मा आने आए से नाय। अरे हमरे राम हो राम, ऑटो वाले जर जाए दहियरन के नाती। अब्बा देखा, लवंडी जींस पहिन के जात रहे ना, तो चार दाएं, पांच दाएं हारन भोंय भोंय बजइहैं और बैठाए लेइहैं, ना बैठे चाहिए तबो बैठाए लेइहैं। आजकल के बेटहनन बुढ़ियन के नाई चिन्हतन, बतावा, दादी महतारी है, चाहे होतन तो बैठाए ले होतन, लेकिन एक मिला मिला तब दहियरा के नाती बैठाए से नाई। अरे राम हो राम, ठेहुनी एकदम तान लेहे बाटे। चलत है दहियरू के नाती जौन बैठा हन घरे ना, आज ओनही से तेल लगवाए लगवाए एकदम गोड़ मिजवाई बापन। हमरे ई बेला होई के, लेकिन हमरे पतोह बिटिया के तनखो फिकर ना बा। अबे घरे पहुँचतई ना, चार हाथ एक जीभ भर रही, कुकुरियन के नाई दौड़त कहिहैं, "अम्मा का लाए बाटू?" कटहर लाए बाटी, आज खाए ले जाही, कुछ लाए ना। एक दू ठे हमरे बेटवा हैं जवन ओन्नो कंचोदवन दहियरन के नाती कुछ सुनते ना है। हाँ, माई तोर पैसा आई ये बाटे, चल निकरवाई देई। अब्बे दौड़िहैं। अरे राम जी, तब से बैठा है जवन है बूढ़ा, कौनो अता पता ना बा कि हरामखोर इतना घुमक्कड़ होइ गए भगवान। अरे ले आइ गे, आन्ही के नाम ले, आन्ही आइ गे। अरे का बूढ़ा? बड़ा ढील पड़ी बा, थक गया, आने ना आया बुढ़ऊ। अभी है बा, देखा इतना गुस्सा लागत है, इतना रिस लागत है ना, का बताई। हमरे गुस्सा लगा रहा, तू बिना बताए कहाँ चली गई रहू हमके? अरे गा रहे हुए बैंकिया में, दहिजरन के नाती रोज दौड़ावत हैं बुढ़ऊ, रोज दौड़ावत हैं, पैसा ना निकालन, कहीं सर्वर डाउन बा त नहीं नेटवर्क ना आई बाटे। हम तो कहत है एक कहाँ बैंकिये खोल लेता घरा। हाँ, हाँ, का बताई, हमार बाप अंबानी ना रहे। वैसे तू इतना टेंट पेंट होई के जात कहाँ बाटा? अरे तोहे हम जोहत रहे। अच्छा। हम कहे तोहसे जवन मिल जना जाई। इतना त फिकर करत हमार आने ना आए, जोहत त बाटा। तोहार मुँह ना देखी त हम कहीं निकले ना चाही। पतोहे सोहे फुर्सत मिल गया। अरे देखा त अभी मारे बाहरे बैठा है। अच्छा, का भाई? ताकि तू छिनारा ना लगावा, लेकिन वह बोल तू। छिनार त जिंदगी भर से बाटा, अब छिनारपन कई का करबा, बिगड़बा। वह बोल तू, हमार दिल खराब कर दू, का बताई? अच्छा, बताओ का भाई? हम जात है जवन हो तनी बहिनिया के तबीयत खराब हो। हाँ, बहिनिया का तोहरे तबीयत खराब हो गई, खिचड़ी घुघुरी लई जाए को ना। अरे सबसे पहले तू पहुँचत है। नहीं, हम जात है। अब उहे अपने नैहर लिया जावे ना, तो तोहरे हैया तावन धई लेत है, रोगे भी रोग पकड़ ले। अरे, वो जवन हमार बहिनिया अच्छा, जा, जा, बस आइए रहे, कुछ दिन पड़ा रहा। आया जिन तनी, दो चार दिन रह के आया। चल ठीक, हम जाते जवन है। अरे हमरे राम, बहुत दिक्कत। पैसो दे निकाल ले हो तो। पैसवा कहाँ निकरा? 100 रुपये लेके गए रहे, आज हमार बड़ा चाउमीन खाया। अरे, झूठ बोल दिया, देखी तो। अरे हमरे मारे, कहाँ से कंचा दाऊ हट गया? भाई से, भाई से। तेरा कनाती, 1 रुपया पहनवाई न, पैसा पहले ले। अरे दे दे रे, जौन पैसवा, मिठाई उठाई ले जाए के बा ना। मिठाई लेके जात हैं। ले जाए वो 5-5 वाला पार्ले जी बिस्कुट दो ठे और का नाम से, और कुछ ले लिहे टाफी साफी लड़कन अरे के। भरवा ना देबू। 100 रुपये फाटा, इतने में पहुँच जाबा और आवत के तोहार बहिनिया तो देबे करी, बहिनिया तो तोहार देई। ओकर तबियत खराब होते हम पैसा मांगा। तो का दवाई खरीद के ले जावा दहिया रुकनाती, रुपये डार थोड़ो न बा तोहरे बहिनी भी जा, इतना फरत बाटे। जा अच्छा तनी सौकेरे निकल जा, ऑटो साटो देखा था बहुत खराब दिन चलत बाटे। जा। जा दे। हरदम रोगान रहत है। का दुलरात है अब तू? ऊ उमर ना रह गए बाटे दुलराए वाला, प्यार मोहब्बत वाला। जा, निकल जा सुकेरे और हम रहब घरे, जा। दुलरात है, जा अच्छा। रही कंचोदवा चला जाए, कुछ दिन ना रहे, जीव बूझ ना बाटे, हाँ, ना रहे, सहिए रहे। अब पतोहन के कचौड़ी काढ़ी था हम। अरे राम हो। अरे हमरे राम हो राम, इतनी गर्मी, इतनी गर्मी बाटे, ए अम्मा! का बताई? का? बताई ने अम्मा। हाँ। हम्मे गहनवा दई दे तू, हमरे कक्का के लड़िकवा गोद भराई बाटे, वही में जाबे हम दुल्हनिया देखे। अच्छा, अच्छा। हाँ। बतावा, हम अब चली आवत है, खाए पिए के ना पूछे, पहले अम्मा से गहनवा लेवे चली आऊ। सेवा सत्कार बिदा केहू ना देखाई, खाली गहना गुरिया पैसा बिदा अम्मा अम्मा करे रहत जा। कहत है, बड़की कहाँ बाटे? पता रहे, भैंसिया कोर डालत होइहैं, अच्छा, बाहर में गई ठीक है। बाटे, जा उहीं पेटिया में रखे बाटे, काव काव लेबी, खाली झुमकवा और उहे मंगलसूत्रवा ना? हमार कुल गहनवा दे दे, हम अब देखवारी में जाबे त मांग टीका। अच्छा, चला शादी में जाओ तो कुल पहिन के जाओ, जा दो तीन ठे जवन पहिने के मन में पहिन अरे के हम जाओ। बल्कि सदियन जाब, सदियन जिन दू हो, लेकिन एमे गोदभराई, हम त गोदभराई कम मनई रहत हम देख। तू देखावे में बहुत तेज बाटू, जा अच्छा जा लेके पहिन के जा, और कहत है देखा उ देखे ना पावे, जाऊ लेके नैहरवा पहिनू ना, अब ना हाँ। तू झगड़ा करी, अब मांगत रही हम देहे ना आए ना। ठीक बा, ठीक। जा अच्छा, जा ले ला। अरे हमरे राम हो राम। राम रे राम, देख ले बूढ़ ढोकना के, हम मांगत रहे कहाँ तोरे बियाहे कर्जा बा, गहना बिचाई के बा, अब ये न मांगी त इनके भी दे, देह कुल कैसे घसा घस निकाल निकाल देत हई। बाप रे बाप, बतावा ले, हमरे जरन बुढ़िया के बा, कारे का हम पहिन के जाए त खाई नहीं, हम न लिया के देई फिर, देखा ओके कैसे निकाल निकाल देत हई। अब चली तो बताई थो नहीं हम बुढ़ना के, जौन बैठी हईन देवे। अब जाए द बतियावत हईन, बतियावे, अगर बोलब तब झगड़ा होए लागी, इतना मुँह तेज हईन, बाज त पाइन इनसे, इससे बढ़िया कुछ न कुछ दिमाग लगावे खोई अलगे से। चली, बताई थे। अरे राम रे, ई तो हरामखोर बुलाए ले हैं, कब से वेट करत हई सरवा, कबो चपाई जाब त लेनी देनी पड़ जाई। सुंदर है, एकर का मतलब हो कि उतना टाइम लगाई है भैया? हाँ? अरे बाप रे बाप, कब हमार बुढ़िया देखे ना, नहीं तो बवाल हो जाई अब। अरे हे भौजाई, हेया बाटी, हेया बाटी, हाँ। अरे, अरे, हाँ, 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 बोला, कतौ बुढ़िया देखन नहीं, बवाल होइ जाए। बुढ़िया उढ़िया से तेल लेबा, फटाक से पेमेंट करा तुरंत, तेल फेर में। Mobile, mobile. Cash ना बा? नहीं, कैश ना बा। लाओ हमें दे। 98, 98। हाँ, देखा, जितना डील भवा, उतना ही डाला। पूरा एक चाही। 1 लाख? यस, 1 लाख। अरे दहिजरू नाती, 1 लाख के समनिया ही न होई कुल। तो 50,000। चला, अच्छा, ठीक बा, 25 अबहीं डाल देत हई और 25 काम भई के बाद। ठीक है, कौनो दिक्कत ना हो। चला, ठीक बा, डन। आज तक कौनो भी काम जौन हाथ लगाई ना, उ सरवन ना हो तो बेकार हो। ठीक बा, ठीक, डन, डन, डन। ठीक बा, आज राती के। हाँ, चला, ठीक बा। अरे हे भौजाई, हम ई कहा रहे ने, तहार जवन अम्मा हइन, हइन घरे कि ना हइन? अरे नाही, अबहिन तो बाटी ना, चला आवा, फटाफट बढ़ गया, नहीं तो आ गई सब जने। टेंशन मत ला। अरे नदी गाड़ू देख के आवा का, अब जनवाई देबे। अरे, इस तरह मत तसलवा रहा रे। आवा, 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 जल्दी आवा, जल्दी आवा। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? नहीं, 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 सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़। राम हो राम, काउ बताई, एकदम दिमाग खराब। अरे मोरे माई, चोर, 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 कौन है तेरे हमारे घर में बिना पूछे पाछे घुस गए? हम जो है ना, आ रहे हैं। अरे हमरे माई, हमार बैगवा गहनवा वाला ले ले। चुप कर, निकल, चाहिए अपना से। मैं चुप कर। ओ दुल्हनिया यार, पतोहिया, चोर, चोर, ये चोर, ये चोर। अरे अम्मा, क्या है? अरे देख, का जानी कहाँ दिन है अम्मा, इतना हट्टा कट्टा कौन मनसेधू बा हो? चोर हो रे, देखा है, चोरी कइल है। पूरे 100 नंबर की अरे माई रे। अरे का है अम्मा? अरे दुल्हनिया कहाँ रही रे भीतर? अरे चोर नहीं था। अरे गहनवा के पेटिया चोराइ ले भागत। अरे हम अरे अम्मा, एमन कुल मोर नथियो थियो बा। अरे मारे अम्मा, मार, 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 मार। बताओ, मार, मार। मार, मार। रुक रे, रुक रे। मार, मार। अम्मा, पहले तो मारा, ओकर बाद पूछू, हाँ। अरे, तो कहते जो है ना, हम ना रहे जो ना कि ना। पहले मुँह देखाओ ते कवन है। अरे। अरे हमरे राम, ई तो फलाने बेटउआ बाटे गउँवा के। अरे, अरे। की बात ऐसा ना? हाँ, बता। ये तोहार पतोही। हम पैसे दे रही। ये अरे बाप रे, फाड़ी आवा ना, हाँ। आज अपने अच्छा, ये सही से लागत बा। हम जानत हई। अरे अम्मा, यो मिली बे, मिली बे। चुप रे, चुप, पहले चुप। अरे चुप, हमार बात सुन। ई हमसे गहना मांगत रही बियाह में पहिन के जाए बिदा, और हम एक गहना देहे ना, इही के नाते ई चोरी करवाएस घरे में। अरे हमरे राम घरा लुटाई दे ई। अरे जो हमारे पसंद से ऐसा ना करो। हाँ, तो जब ना जाबू तो का करब? ये रही, ये रही, तकलीफ। हाँ, सच्चाई। जा भैया, तू जा। बहुत बढ़िया है।